त हई दाल त तनी गनवई गुनगुनाई ली। कहेला कि रेडी रखा पीस के मसाला हो, लुंगी पहिर के उ भोरे भोरे जाला हो। खूब मचकाई के कमर पतरी, आय हाय, खूब मचकाई के कमर पतरी, सैया मारेला गड़हिया में गरैया मछरी, सैया मारेला गड़हिया में गरैया मछरी। ए, का हो बड़की जीजी, का पीसत हयू? अरे देखत नाहीं हू का पीसित बा? दाल पीसित बा, दाल। आज हम कढ़ी बनइबे, आज हमार कढ़ी खाए के मन कहत रहा। अब बूढ़ा कहत रही कढ़ी बनाए ढारो। अरे जीजी, त कढ़ी बनावे जात ही त हमरो मनपसंद कढ़ी है। तनी जीजी बनाई हुई त हमहू के दे दियो, हमें बड़ा नीक लागत है। भतार काटऊ लोग बनाए नाई पौती घूंघटारा, चल दी है, बड़की जीजी हमहू के दे दियो, बड़की जीजी हमहू के दे दियो। सबका हम नौकरानी होई, जही होई जही आई मांगे बैठे, बैठ जाई मांगे कि हमें दे दियो, हमें दे दियो। बनाए बनाए सबका हम दी, सबका नौकरानी होई। अब्बा कह दी, हलो दखिनहा दलिया पीस दियो, त ना पीसी ही। अरे ठीक बा दखिनहा, बन जाई तब लई लियो। अरे हमार जीजी, राम जाने हमरे मन के बात कह दियो तू। कसम से ना, कढ़ी चावल पाई जाई थे त हम पेटवा भर खाई थे। अवस तो हमार पेटवा ही नाई भरत, इतना नीक लागत है हमें कि का बताई तुहे, तू समझबू नाई। काहे ना नीक लागी? दूसरे खातिर बना बनावा पइबू त नीक लगबे करी। अपना त है नाई गुण ढंग कि चली बनाई ली और खाई ली। चल देबू दूसरे घरे घर दुआरिया दिए, अब बना देख लेबू त मांग लेबू, त कैसा ना नीक लागी? और अपने हाथे बनावे के परे, करे के परे त ना नीक लागे। अच्छा ठीक बा जीजी ना, त हम जाइत बाटे, जब होई जाई त तनी हमें गोहरवाई दिहू झिनकुआ से कही के। अब गोहरवाई देबू त हम आके लिहा जाबे, ठीक है ना? यहीं आए खाई लिया। अब इनके हियाँ कौनो चीज मांगे चली जाओ, त कहिया हमरे हइये नाई, हमरे हइये नाई। अब ये चल दिहा दूसरे घरे मांगे। का बताई राम जाने भैया लोग, इहे जरा कहा था कि भगाई दी घरा से, लेकिन अब भगाई दी, अब बनाई जब खाव ना त पेटवा झरी, यही मारा दई दी थे। जा दखिनहा, बंझिन को पठाई दिया, त चली आयो। लाओ बहिनी, होई गया खाना, जाई परवस के दई दी, सबका सब खाई लिए। मोटकी रे, या मोटकी, खानवा होई गे कि नाई? लेके आइबो, भूख लाग बाटे। अरे लाई थे, का चिल्लात बाटे हो? अबहीं लाग बना धरते है, तोरे तो आग लागी जात तुरंते। हाई का बनाए है मोटकी? अरे कढ़ी चावल बनाए ना, और का बनाए है? आज हमार मन कहत रहा कढ़ी चावल खाए, और अम्मा कहिन ना कढ़ी चावल बनाए धरो, तो हमारा कहन ला कढ़ी चावल बनाई दी। का बे, तुहे नाई नीक लागत? मोटको भैंसियो जान जान के अनजान बनत हियो। जब जानत हियो हम कढ़ी चावल नाई खाई तो हमरे लगे लेके चली आवत हियो। ई हमें नाई खाए खाई लपटा लपटी, ई हमें नाई नीक लागत। हमें खैती जाए दाल चावल रोटी सब्जी बना के लेके आओ, नाई तो कहूँ पूड़ी पकौड़ी छान के लाओ, हमें ई कुल नाई खाए खाए। और जाओ। अब ये कदाई बनाए दिहन, अब फिर नाई बनावे जाओ, खाए को खा और ना फेंक दियो। जाने कि नाई इतना गर्ज नाई हमार परा बाटे कि जाई दौड़ दौड़ खाना में बनाई। नाई बनेबू मोटको, लियो फेंक दीत है, लियो खाओ तू। फेंक दियन, हुर लियो, पियल लियो। आज के बाद कमाए के लाइब, हुरियो। जौन लीला थी बैठे बैठे लीलू तब समझ में आई। अब लइका आइब, एक चमन्नी के सामान नाई लेके आइब, एक नया का सामान नाई लेके आइब। बहुत बैठे बैठे हुरत हियो, हमरे मनपसंद बनावत हियो, खात हियो, खाओ। देख लियो झिनकू बप्पा, जबनिया सुधार के बोलो, एका समझ लियो, तू ही नाई कुल करत बाटे, तू कमाए के लावत ही तो घरा हम संभाली बाटे, कुल सारा कमवा हम घर करी थे, तू ही नाई एक ठो करत हो, जाने के नाई लाओ चाहे ना लाओ, आग लगाई दियो, हमरे हाय हाथ गोड़ कई खाई लियो, तोरे सहारे नाई है। तू मोटको भैंसियो, बैठे बैठे तोहरे चर्बी चढ़ी गा है, तोहर बहुत जबान चले लाग है, और तू लई लियो दू चार हाथ तब तू सुधरबो। लगाओ हाथ, लगाओ, हथवा पकड़ आई सीधी टूट जाए, लगाओ। बहुत तहार जबनिया चलत रहा ना, अब मिला मजा, लियो, झेलो अब तू। अरे मोरी मैया रे। क्या दाई जरा पुतऊ बनी मरियो। तार खटिया निकरे, तार दुनिया मार निकरे। तू हई जवा ले जाए, तू हई चटकवा ले जाए। दाई जरी पुतऊ अम्मा यही मेर मारे, हमारा खिया खिया फूटी गए। अब बनाए बनाए लिलाई दाई जरी पुतऊ लीलो, लीलो खटिया धरे तू है दाई जरी पुतऊ। आज के बाद बनाए लिलाई, अब बनाए बनाए खायो। जाइत बा दहिजरी के पुतऊ, तुहे छोड़ि के जाइत बा। कूद के कुआं नारा लइ लिया, मरि जा, छुट्टी मिल जाई। न तोरे साथे रहब और न तोर इज्जत होई। जौन कहा न रही बास, न बाजी बांसुरी, न रहब और न तोरी दशा देखब। जौन त हमें हर वक्त मारा करत है ना, अब मारे जेका मारे खोई, यही लागे जाइत बा छोड़ छाड़ के तहार घर। कुआं नारा लइ लिया, सबसे बढ़िया रही। तोरे घरे रहे से अच्छा है मरि जाओ। दहिजरी के पुतऊ, बिना गलती के मारे लागत है, न हई जा घरे। अब यही में कूद के हम मर जाब। अब चाहे जवन हुए, अब जिंदा ना रहब, अब वापस घरे ना जाब दहिजरी पुतऊ के लगे। बहुत मारत है हमें, बहुत मारत है। अब पता लागी जब बनाए के अपने हाथे खइहैं। अरे हे, हे, हे बड़की जिज्जी, अरे हई का करे जात हो दादा? अरे ऐसा अनर्थ ना करो जिज्जी, ऐसा अनर्थ ना करो। अरे दादा तू चली जाबो, मर जाबो तो हमने का करब दादा? अरे राम जाने जीजी, ई काम ना करो जीजी, नाहीं बड़ा झेले के परी। नदिया में बूड़ के मरबू तो बुढ़वा बने के परी, बुढ़वा। और जे आई जेका पकड़ हिंचबो। ना जीजी, नदिया में ना कूदियो दादा। अरे हमन के बारे में तो कुछ सोचो, अपने बेटवा के बारे में तो कुछ सोचो। का बताई ललकी दखिनही, एकदम हम कचाई गए हैं। दहिजरी पुतौ खाना बना के लाई गए दिए, हम इतना मारिन है, कहा कि हम कढ़ी चावल नहीं खाब, ना बिरयानी बनाई दी। बताओ, ई कहियो कौनो चीज अपने मन का बनाए ढारो तो मुँह फेंकत है, और फिर मरबो खींच इतना। अब हमार जीव कचाई गए, जरी के जीव, हम मरे चाहित है, हम जिंदा नहीं रहे चाहित है। अरे नाही जिज्जी, ऐसा ना करो, बतिया सुनिए तो हमरे दुख होत है। जाना दियो जिज्जी, घरा गयन कढ़ियावा मांगे, पता चला बड़की जिज्जी गई मरे, बनवारी भैया कहिन। हम कहेन दादा, कहूँ बड़की जिज्जी मर गई तो हमरन के का होई? भागते भागत ललकी बला के आए हैं जिज्जी। राम जाने जिज्जी, कुछ ना करो, चलो घरा लौट के उनके घरे ना जाए, चलो हमरे घरे बैठो। लेकिन सही कहत हो जिज्जी, बड़ा निदर्दई मर्द बा। बताओ यार, मेहरारू कही जाए तो मरे, आ इहो ना कहिस कि जाई देखी सही मरी गई कि जिंदा ही। पिछवा ना आई जिज्जी, पिछवा ना आई, बहुत निदर्द मर्द बाटे, जिनको बप्पा माने के परी जिज्जी। कैसे तू काटत ही उनके सथवा, तू ही जानत होबो।